हमारी जीजी, कहूँ तू लागत है जात है, देखी तो है बैग सैग टांगे जात हू, लागत है बड़े जने कहूँ ले जाथिन तुम्हें घुमावे फिरावे ना हमारी जीजी। ओहो ललका बहिनी, जस तू बात करत हिउ ना, अरे उ दहिजरा क पुतवा बनवरिया हमें कहूँ लइके गा है कि लइके जाई? आज तक कहूँ नाई लइके गए हुए। अरे घटो घुमावे नाई ले गए हुए अयोध्या, तू बात करत हू घुमावे फिरावे का। तब कहाँ जात हू बड़की जीजी? अरे बहिनी, उ खिचड़िया के का है ना, हमार भैया आए रहे, त हमार अम्मा ना पैसा भेजवाए रही, कहत रही कि ले लियो मोबाइल, जब तहार मोबाइलिया खराब होई गया। और केतना दिन से रटी था बनवरिया से कि हमार बनवाए दो, मोबाइलिया बनवाए दो। अम्मा, अम्मा से नाई बतिया चितिया होए पावत है, त सुनता नाई रहा। बस एक दिन उठाए गुस्सा में बाप उहो फुअर दिहन। कहन कि नाई, केहू से नाई बातचीत करब। त हमार अम्मा ना हमें बहुत मोहालिन, बहुत मानत जानत हिन। त भैया के सथवा पैसा भेजवाए रहिन कि ले बहिनी, पैसवा से मोबाइलिया अपन खरीद लीहे, परेशान ना रहो। का है ना कि कहत रही, ऐसन मोबाइल खरीदो जो एक दूसरे के देख के बतुआए सको, मुँहा देख के वहीं में, समझू? उहाला मोबाइलिया खरीदे जाए थे बहिनी। चल चलती, बड़ा बढ़िया हुआ जो सथवा खरीदवाए दिया तू, बहुत बढ़िया भाई कि दुअरवा मिल गई। चल चलती ललका बहिनी, उहे खरीदवाए दो जौन मुँहा देख देख बतुआवा जात है, उहे अम्मा से बतुआवा, महियो नहीं लागी ढेर। 2-2 साल पे एक तो जाई था बहिनी, और परेशान होइ जाई था मोहिया बिना। त अम्मा के देख लेब ऐसे मोबाइलिया में, त जियरा आने रही हमार, त मना नाई ओतना लागी नैहरवा जाए के। ई नाते चलो ललका बहिनी खरीदवाए देते त बड़ा नीक रहत बहिनी, बड़ा नीक रहत। हाँ, हाँ, बड़की जीजी, काहे नाई हम चल चलब। आ ना हो बड़की जीजी, दखिनहियो के लियाइयो, ओका मोबाइल वोबाइल के बारे में बहुत पता बाटे। एक एक मेर के मोबाइल चलावेली दखिनहिया। दुल्हवा वकर ना परदेस से बहुत मोबाइल भेजाला ना, तो वहू के लियाइल, ओकरे बारे में जानकारी बाटे। चलो जीजी, लइके उनहू का हमहू चली, चलो। अरे हमारे दादा, अरे ललकी देखा थे, केतना बड़ा दुकान है मोबाइल का। अरे बड़ा सुंदर बाटा, बड़ा अच्छा बाटा। यहाँ तो बड़ा गजब गजब मोबाइल मिलत हुए, एक एक से सुंदर सुंदर। या ललकी, हमरा तना तना बड़ा दुकान देख के ना, हमरा त चकचोनी लग गा। नजरिया में कुल मोबाइल से घूमत है हमरे। केतना बड़ा दुकनिया है। अरे दादा रे दादा, केतना नीक नीक मोबाइल बहिनी टांगा है, आ सजावा बाटा एक लाइन से। हाँ बड़की जीजी, अच्छा अच्छा त मोबाइलिया है ये है। और देखो आई गई मोबाइल वाले भैया, पूछो जौन तुहे लिया के बाटे। या भैया, तनी हमें ना ऐसन मोबाइल देखाओ ना, जौन एक दूसरा का ऐसा मुँहा देख देख मुस्किया मुस्किया बतुआओ भैया। ऐसा हमरे गाँव में बहुत मेहरारू है ना, ऐसा अपने माई से, दादा से, भैया से, काकी से, अरे दुनिया का मनई से ऐसा मुँहा देख देख कान कैसा बतुआ लिन। वाला मोबाइलिया हमें चाही भैया। नीक का दिहो देख का ब्रांडेड में, मतलब खराब खराब ना दिहो कि पुरान ला उठाई दे दी बौरही मेहरारू हईन। अरे हम बहुत होशियार है, ऐसा ना जाने हो, बहुत हम देख बीन का लिया बा, ऐसा ना लेके जाबा, बढ़िया दिखाया। हे मनई, सही तो कहा थी बड़की जीजी, कौनो गलत नहीं कहा थी। अगर जो खराब दे दियो ना, तो उहे मोबाइलिया ला तारा मुड़ी पटकब धाए से, समझो कि नहीं, ढेर दूर नहीं रही था, बस इहे तनी गौवा न होबो एक ठो, तो वो गौवा हमारे परत था गौवा वाला, वही रही था, ज्यादा दूर रही तो इतना ही बात है। और बढ़िया मोबाइल दी है, जौन मुँहा देख देख बतुआवा जात है, कौनो गजब का मोबाइल निकालो, पुरान उरान निकालो ना, बस। हाँ ठीक है बहन जी लोग, लेकिन ये बताइए कौन से ब्रांड का लेंगी? या हमारे जिज्जी, ई काऊ ब्रांड ब्रांड करत है? हमरा त कुछु नाहीं समझ में आवत है। तुहे समझ में आवत है बड़की जिज्जी? अरे दखिनहिया, उहे ब्रांड जौन तोर मर्दा रोज चढ़ा चढ़ा आवत है, और तो कल इहे खप उपछत है, कूटत है बाला भार, उहे ब्रांड कहत बाटे। अरे हमारे जिज्जी, ई मोबाइल दुकानिया कहिया से दारू बिकाए लाग हमारे जिज्जी? हम नाहीं जानत रहन। अरे दहिजरा पूतू, तासे हम मोबाइल खरीदे आए हैं तो तू ब्रांड ब्रांड पूछत है, हैं? दारू हमें सब पियक्कड़िन तुम्हें दिखाई था, दारू लिए सोचा था कि मेहररुआ ले लिए दारू और पी लिए घट घट। अरे हमरे बहुत शरीफे घर के हुए, हमरे सब दारू वारू हाथ नहीं लगाए था, समझे कि नहीं? जाए हमरे दूसरे दुकान में खरीद लिया। चल ले ललकी, चल दखिनहिया, चल हमरे दूसरा दुकान से ले लिया जाए। ये दहिजरा पूतू ब्रांड ब्रांड पूछत है, है नहीं तो? हाँ, हाँ, हमारी जिज्जी, चलो यहाँ से, चलो। अरे बहन जी लोग, आप लोग रुकिए, आप लोग को गलतफहमी हो गई है। हम ब्रांड का मतलब ये है कि कौन सी कंपनी का दिखाएं, ये मैं पूछ रहा था आप लोगों से कि कौन से ब्रांड का दिखाएं, मतलब कौन से कंपनी का दिखाएं। आप लोग गलत समझ ली हमको। अरे भैया, पहले काहे नहीं तब बताया? अरे अरे ललकी, ई त ब्रांड ब्रांड कंपनी के बारे में बतावत बाटा। हमरे सबके गउँवा में बाटा, दू चार ठो दइ दिहा, कहिया जौन नीक लागत तौन लइ लिया छाटबीन का। आ यहाँ देखा दहिजरा पूतो का कंपनी कंपनी करे हैं। आ हमरे सबका कैसे मालूम चली कि कौन नीक बाटे मोबाइल, कौन नाई नीक बाटे? हाँ ललका जिज्जी, तू सहिए कहत हयू। ए दखिनहिया, तही बताओ कौन मॉडल का मोबाइलिया लइ ली, हमरे से कुछ समझिया नाई आवत है। या हमारी जिज्जी, हमरे घर के बगलिया ना हमार पड़ोसिनिया, अरे ऐसन मोबाइल चलावत रही जौने के पिछवा ना आधा सेउआ छपा रहा था, ऐसा आधा जैसे काट दियो सेउआ वही मेर का छपा रहा, ऐसा हम तनी ताड़ लिए रहन अपन तिरछी नजरिया से। उहे मोबाइलिया पूछो कि इनके बाय कि नाय बाटा, बड़ा नीक मोबाइल है, बड़ा नीक मोबाइल है, एकदम चिक्कन चिक्कन चेहरा नजर आवत रहा, अपने भौजी से बतुआत रही, बड़ा गजब मोबाइल रहा जिज्जी, उहे लियो मोबाइलिया, हम तो कही था। अरे भैया, सुनो, आधा सेउआ वाला मोबाइलिया दे दियो हमें, उहे सेउआ वाला मोबाइलिया चाही, उ बहुत अच्छा रहा था, ब्रांडेड रहा था कंपनी वाला। सेउआ वाला? कौन सा सेउआ वाला? आप लोग एप्पल की तो बात नहीं कर रहे हैं, जो एप्पल छपा रहता है? हमको तो वही लग रहा है। रुक जाइए, दिखा रहा हूँ। ये देखिए, एक मोबाइल ऐसा है, देखिए, ये भी एप्पल का है। गा है दहिजरा क पुतवा, अबही दूसर मोबाइल लावे, ला एका मोबाइलिया धइ ली परसवा में। अरे हमारी जिज्जी, का कइली हो दादा, ई त एक ठो मोबाइलिया बैगवे में डाल ली। अरे मोरी मैया, अब का होई? देखिए, एक मोबाइल ऐसा है, व्हाइट कलर का है, ये पसंद आए तो ये ले लीजिए, या तो फिर वो वाला मोबाइल किधर है? उधर है, किधर है? या मोबाइल वोबाइल एक्को नाई बाटा। अबही का एक्का ठो तो देखाए बाटे, वो जौन हथवा में लिया है, मने कै ठो देखाई दियो तब से? मने चोर वोर देखाई था का? अरे नहीं नहीं, मैंने एक आपको दिया है पहले, ऐसे आप क्यों कह रही हैं? एक आप मोबाइल हाथ में ली थी, ये दूसरा मैं दिखाया हूँ, लाके तुरंत निकाला हूँ। वो दीजिए मोबाइल, निकालिए। एप्पल का मोबाइल ही गायब कर दिए ये लोग। कहाँ से आई हो तुम लोग? जल्दी से मेरा मोबाइल निकालो फटाक से, नहीं मैं पुलिस बुलाऊंगा। अरे दहिजरा पुतो, हम तुम्हें चोर नजर आई था? मने अभी एक्को मोबाइल हाथ में दिया रहा है हमरे, एक्का ठो हाथ में तो लिया है। चोरे चोर लगाए डारा था इल्जाम। पहले तो ब्रांड पूछा था दहिजरा पुता दारू के बारे में, और फिर चोरी इल्जाम लगावा था। मने हमें सब सीधा साधा दिखाई था तो कुछ भी तो इल्जाम लगाए डरबो। ज्यादा ना बोले ना, मैं मोछिया उखाड़ लेबू है। नहीं नहीं, आप लोग कल्ले से निकाल दीजिए, ज्यादा मत बोलिए, बस बता दे रहे हैं, नहीं तो मैं अभी पुलिस बुलाऊंगा, आपका सब लोग का चर्बी ढीला करवा दूंगा। क्यों मेरा मोबाइल तुम लोग चोरी करके रख लियो? निकालो पर्स, पर्स दिखाओ मुझे, पर्स में रखी हो मोबाइल, चोरी करती हो मोबाइल? चोरनी कहीं की, चोरी करने आती हो कि खरीदने आती हो? अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी अपने पर्स में मोबाइल डाली नहीं, अब का होई दादा, बहुत बड़ी अब आफत में डाल दीन हमरे सबका। अरे बाप रे बाप, अब की पुलिस आई त उठा ले जाई हमरा दोनों जनी का। अब का करी ललका जिज्जी, अब तो बाज गवा गा। यही नाते आ रही हमरा सबका लाइका बड़की जिज्जी। ए दहिजरा पूत, ज्यादा ना लगाओ, हमरे सब जाए थे यहाँ से, समझो, हमरे सब मोबाइल वोबाइल ले लिए हैं तहार। बहुत बना था तू चोरी चोरी बिन जान लगा, तो हम पुलिस बुलाए, 100 नंबर लगा, तहार चर्बी ढीला करवा देब हम। बहुत बना था हो, हमरे सब जाए था, हमरे सब चोरी उरी नहीं करे, हम समझो कि नहीं, रखे रहो अपन सेव वाला मोबाइल, हमरे नहीं चाहिए, हमरे सबका नहीं चलाए, और का हो, नहीं मोबाइल हमें चाहिए। बड़ा बना था मोबाइल चोर लगावत हमरे सबका। जा अपने बहिन, अपने महतारी, अपने दिया काकी का लगाओ, हमें ना लगाओ चोरी के इंजाम, समझो कि ना? ना चश्मा बा फोड़ के मारब अखिया बा नोचे लिया बा, जो चोरी पर चोरी इंजाम लगाए डरबो तो। चल ललकी, चल दखिनहिया, यहाँ परसेंट एप्पल ले रुके हमरे सबका। चल ललकी, चल दखिनहिया, हम तो जाई थे, चल। ए, ए, रुकिए, रुकिए, आप लोग कहाँ जा रही हैं? ऐसे आप लोग नहीं जा सकती हैं। रुकिए, रुकिए, रुकिए। भाग चल। अरे ललका जिज्जी, भाग चल यहाँ से। रुकिए।